का रे, त इही बैठा रहबे, खिचड़ी उचड़ी न जाए का तोरे बहिनिया किहाँ दइया? बाबू, कैसे जाए? हमरे पास पैसा कौड़ी ना, कैसे जाए बतावा? अरे त पैसा कौड़ी ना हो, साइकिली से दइया पारी चला जो। तू बतिया सही कहत है। हाँ। बाकी ते ठंडी पाला में लगन बताई, काम धंधा हइये ना, कैसे जाई? पैसा कौड़ी हइये ना, कमाई धमाई होता ही ना बा। मतलब? कमाई धमाई ना, पैसा कौड़ी हो लगे ना आई बाटे। पैसा हो। मतलब ते पैसा ना हो, ये कहत है? हाँ, पैसा हो। अरे, हम सोची गाड़ी ओड़ी बिना कहत है। त अरे, ते इतना काम हम करत है, पैसा त रखे होबे, हाँ? बाबू, ना हो गए ना। अरे, कैसे ना हो गए? हर साल जात है, तो यही साल ना जाए, तो वही जनते है, वही चिल्लाए फोन कइके कि बाबू हमरे किहाँ खिचड़ी ना भेजेन, ना भेजेन। हाँ? एक बात बताई, हम पहुँचाइब न। पैसा अरे, कौड़ी ना हो। पहिले हमार बात, अपने मेहररुआ जवन देत है पैसवा वैसवा, उ त रखई होए न रे, हाँ? अब उ जाए के मांग के पहुँचाई दे, तई के पैसा बाद में जाए कमाए उमाए त फिर आपन समझे। उ जब धरे होए तब न दे। त इतना दिन से कमाई का करत है? मेहररुआ के देत है ना, हम्मे देत है का पैसा, हाँ? ओकरे पास ना हो पैसा ना। ए भगवान, मालिक तोहीं। कहाँ जात है तै रे? का बरबरात है? बरबरात यह है कि एके कहत है ले जाए खिचड़िया पहुँचाई दे, ई कहत है हम। कहाँ से पहुँचाई दे? कैसन कहाँ से पहुँचाई दे? यहाँ गाँव नाव ना जानत है? अब ला पूछ ला, पूछ ला, पैसा कितना रखे है तेरे? कितना कमाए के देहे है? ये कहा तो लेके खिचड़ी पहुँचाए, पैसा अपने लगे लगाए के। और दे पैसा ना नहीं पैसा। अच्छा, ई बता, इही के हाथों मलिकनवा आप देहे है न रे? कैसन कहत है कितना कमाई देहे है? कुल कमाइये तहिक देता? हाँ? देत है ना हमें कमाई के, तू देखत है ना? देखत ना है त कहाँ जात कमैया में? भरसाइन जात है? ए, हाँ? देखा बुढ़ाऊ, फालतू बात जिन बोला, जनता नाहीं। ए, देखा, हमारे मेहरारू अपन पैसा जाने, हम सब के पैसा से पैसा कौड़ी हम रखे ना है, बात बताई साहब। तू का बिचवा में बोलत है? पगलइत ना है का रे? हाँ? हर साल जात है, यही साल न जात का कहिए ओकरे गाँव पुर वाले? कुछ भी कहा, जब पैसा ना आए जिक्र त कहाँ से खिचड़ी भेजी? पैसा साल भर खर्चा करे बिना तोहरे पास पैसा रहे, एक दिन खिचड़ी जाए बिना तोहरे पास पैसा ना है। पैसा ना आए बता तो कहाँ से अच्छा, बतावा। बतावा ये तू। हाँ। हफ्ता में तू चार दाईं मुर्गा खाबे, और कहाँ से पैसा आए? अरे तो उ तो हम अपने पेंशन से लियाई के देई, तो तुम्हारे सबके अपन पैसा लगावत है तो ना। जे बार कटावा जाए तो हमें कटाए कटाए लिए के तू लियावा ना का? सरऊ कहे जितना पेंशन आवा तो कुल बाबू बाबू कह के ले लेबा कि है यहाँ तोहर का खर्चा है, वहाँ खर्चा है, और बताइबा बुद्धि। हफ्ता में खर्चा तो इतना लंबा बाटे है तो देबा ना तो खाबा का? कहीं तो बोलबा जिन करी, कुल कमाई तही लेती रे। कितना लेहे है? कितना दिहे हमें कमाई के तू? खीर, पूड़ी, सेवई, ये चटिया, ये कहिए पैसा ना। हाँ, हमही तरह खाए तो पूरा, हैं? हमही तो चाटी थे एक कढ़ैया, जौन बतावत है बुद्धि। कायदे से लेके जो करे कि पहुँचाई जाओ। ना पैसा ना, ना पहुँचाई खिचड़ी। पैसा ना बाटे, जेकरे ना आए तो का करे जाए, सोड़ी में गोड़ ना तोरे, ना बाटे कहाँ से सोरी में गोड़ ना के जिन तोड़ा है, जौन पहिने हउ ने, इहे जाए के गिरवी रख दे, समझू? ई और ना, खिचड़ी जाए चाहे। ई ना, एखादा लोहे के बटे प्लास्टिक में देखत है। हम ना जाने, चाहे एके गिरवी रख, चाहे एकर गहना रख, लेकिन जाए चाहे, बस। चला ठीक बा, जब चला तोहार गिरवी रख देते तो हाँ, हाँ। ए देखा, ढेर बोला जिन करा टिपुर टिपुर, बताई देत हई तोहई, समझू? हम गिरवी जाबई, तोहरे बिटिया के नाते चली हम गिरवी होई। हाँ, जैसे तोहरी के यहाँ से हर साल ना आवत, तो वैसे हमहू ना भेजवाई, ऐसा समझत हऊ। ना रहते, हमें पैसा आई जात है, हमें हाँ, पैसा आई जात है, हुर ले तू अकेले अकेले। आई है बुद्धि बता। छे बाबू, झगड़ा मत। खात है इतना, चुप रह। खात है? हाँ, तोहरे कमाई तो खाई तो कमाई के लिए आवत तू ना। तू कहाँ जात है? दे, 2000 रे पहुँचाई आई, तो फिर कमाई के दीत रहबे। 2000 तोहर बाप कमाई देहे हैं? बाप तो वही है ना। हाँ, तो का हम कमाई के रखे है रे? तब तो वही मांगत है ना। अब फिर देखा, हम कुछ नहीं जाने, खिचड़ी जाए चाहे, हम जात ही घरे और बस खिचड़ी ये दइया जाए चाहे कहाँ बस। जाए ना, पैसा ना जाए। बाबू, एक बात बताई। बता। बाबू, पैसवा धरे है, आखिर में निपुर जावत का होए, पैसवा दा पहुँचाए दे खिचड़िया। उहे तो तू सब अगोरा था, कब निपुराए, हाँ? निपुराए। यही सोचत रहा होइत ना, तबे तक ऐसे रहता ना, जौन खाए पी के बना हाँ, चोना खाए पी बना चोना बाटे। हाँ, नाही तू खाए पी के बना है, ढेर बोला जिन करा, यह तो तू नखपाई करा तू। खाबू एक एक थरिया पुना। हमार मेहरारू जब यही कि यार, जब मोट रही, अब देखा पतलान चली जात हो, तू जाना कि ना? नहीं, पहिले तो ये का कही जात है, हाथी रही ना, अब तो ये का कहत, बोकरी होइ गई, अइसन जनात बतावत है बुद्धि हम्मै। हे देखा बुढ़ऊ, हमें हाथी जिन कहा जाने मेहरारू बकरी और हाथी ना, हाथी कहत है। बोला जी, हम अच्छो बहुत मत बोला। तोहई तो मारब हम, तोहरे मनबढ़ाई है ई कुल, समझे? हम कुछ ना जानी, तो हम घरे चलते हैं, अब तो हम चाहे जौन करा, खिचड़ी जाए चाहे बस। लइ लिहा, चली जाए खिचड़ी, तोहउ लइ ली, तोहर बिटिया लइ ले। कहा दा पैसा पहुँचाए दे खिचड़िया। कहाँ से पहुँचाई देबा? पैसा नाई बाटे हमरे लगे। दे, आखिर में गाँव पूर ताना मेरिहैं, आखिर मरिहैं। हाँ, तो मरही तो है, मरही हमें का? कौनो चीजिया होत है तो बुढ़ऊ चिल्लाए लगे, हमरे बिटिया किहाँ, बिटिया, बिटिया चिल्लात रहत हैं जब होत है तो। अटका रहे ना तब ना बिटिया देखा ना कि 1 रुपया दे दे बाऊ, अटका है इनके ठिकाए जाए। चला ठीक बाटे, आजू ससुरारी जाबे न करब हम। का कहा? हाँ। कैसे ससुरारी ना जाबा? जा बहनिया, रे खिचड़ी पहुँचाए, पैसा न मिले तो हम ससुरारी कतई ना जा सकी हम। ऐसे कैसे ना जाबा तू? ना जाब। हाँ? ना जाब। कैसे ना जाबा? देख लू तू। एकरे माने तू ना जाबा? 2000 रुपया दे, पर खिचड़ी पहुँचाए के बतिया। ई बतावा, और कोनो चीज ये बिना ना रहते तब तक कहीं हमार बिटिया, बिटिया। अच्छा, तय बताओ, जब कमाए कुल हम पैसवा लियाई, त का होत पैसवा? हाँ, हमें का मालूम, खात है, पियत है, कुलिन खर्चा। कितना खाई थे हम? खाता नहीं। हर लगने के 100, 1000 रुपया, 2000 रुपया, 1500 रुपया, 2500, 3000 तक देई थे, त कितना खाई लेई थे हम? के दिन हम ही अकेले खाई थे, ये बतावा। घर में हमें सब जन कुल बात समझ में आई है। तै कुल पैसा अपने नैहर देती। हमें कुल मालूम हो गए, ते भले बहकाई ले। का कहा खिचड़ी पहुँचाए, पैसा भले जिन दे, तै कुल पैसा अपने नैहर पहुँचावत ही। हम नैहरे देइत है? हाँ। एहर आवा। एहर आवा। तू कहिया देखा हम नैहरे पैसा पहुँचाए हैं? अच्छा, त कुल तै हमें बताओ, पैसा का बा तब? आय? पैसा का बा? अब तू हमसे हिसाब लेबा, पैसा हिसाब तो लेबे करब, तै हमसे हिसाब लेती ना। हमसे हिसाब लेबा तू। और का? आय? केथा हिसाब लेबा? ई बतावा हमें तू, घरे बुढ़ऊ नाई खात हन, कि तू नाई खात हा, हम नाई खात है, बुढ़िया नाई खात हा, और तोहार भैयवन नाई खात हन, के नाई खात हा? हम इतना पैसा जौन तू देत है, तू कहत अपने नैहरे पहुँचात है, घरे के खात पियत नाई बाटे। ई बतावा तू, हम ऐसे हम पैसा कुल निकाल नाई खा? बाबू, बतावा पहले तू। ए, ई का देखत है रे? आय? बाबू, तो ना भाई, तब से बहस करे है, हम गए बोकड़ी बांध के आए गए, एक ही बोकड़ी छोड़े जात है और तोहन यहाँ बहस करे है, और तू सरऊ, तू कॉलर यहाँ पकड़वावत है। बाबू, हमें खांसी होला। हाँ? पैसा ना दे, तो दवाई बदे पैसा मांगत है बाबू। दवाई बिना तू तो मर जाबा, निपुर जाबा सरऊ, जवन मेहरारू हौ ना, एके दे कमाई का और। अब हम काली लगनिया नहीं जाब, ना कतो कमाई जाब, देखी ते कैसे पैसा पावा। और यार तो तू हमहू देख एक भेज, एकर नैहर। हाँ, ना खा। अरे, जवन कमा ढेर बोली जिन। एकर भाई बाबू बुला और एके तुरंत भेज, भेज। सारे नहीं ते कॉलर पकड़वावत हैं सरऊ। दे हमें फोन लगाओ, दे, जैसे दे, तोहार बिटिया आई के रहा थी, ऐसे समझे है का? अरे तो तोहे वहाँ जवन झापड़ मारब, उलट जाबू। हम ई टमाटर जिन समझू, समझू? मर है जाओ तो ना, हाँ, ना जाओ। लिया के हेलो, हेलो। दे सारे हम्माई। हेलो। अरे राम राम जाए तोरे भाड़ में समझू। यहाँ अरे चिल्लात ना है, आए के अपने बिटिया के लिए आई जाए, यहाँ चौधराइन ते नहीं बनी है, तू नहीं। का? अब एक तो खिचड़ी तू पहुँचइबो ना कर तू, ऊपर से खिचड़ी बहिनी के पहुँचाए पैसा मांगे देत ना बाटे। अब बतिया के तू। का? पैसे नहीं दे। अरे तोहार खिचड़ी जाए भाड़ में सरवा, खिचड़ी के हमें ना जरूरत है, तोहार खिचड़ी आवे चाहे कुकुरे को ही खियाई दे, समझू? हमें उ नाई, जौन यहाँ ये आए के मालकिन बनी है, ने नहीं आए के लिए आई जा। कल खिचड़ी पहुँचा दे। काल तू का करे बू, आ जाए, आवा, हमें और खिचड़ी उचड़ी ना जरूरत है, तू आवे नहीं लिया के जा महारानी के। कल खिचड़ी पहुँचा दे बाबू, कल खिचड़ी पहुँचा दे। चला रखा, हम झगड़ा नहीं करते रे। अरे, अगर इन्हन आवत है, अगर आज आवे या कल आवे, हाँ। इन्हन के खिचड़ी और एके दोनों मिले के साथे भगाई दी। ऐसे कैसे भगाई देबे? तोहरे में बाही का? नहीं, तोहर बाप आए के बीघा लिखाए के गर रहन के बिटिया ही रहू। ढेर बोलू जी। बाप आए के लिखाए के गर रहन। नहीं, तोर बाप आए रहन का रे? हाँ, हमार बाप तो आए 10 रुपया सारे दे रहन। अब हम जाते हैं। दहेज में। इतना पैसा ए बाबू, ए बाबू। हाँ? अब तू समझ जाते हैं हम। कहाँ जाबो सरऊ? नहीं लिया के चला, नहीं तो हम कहिया जूता मार देबो वहाँ निकाल के हमें नहीं। समझा? ढेर जवन बोल। हाँ? कहाँ जाई? तोहे तुझे खटियो फेंक मार देब माहे, नहीं तो हट जाओ यहाँ से, कहत है हमरे लगे से। अब गुस्सा चढ़ा था हमरे। बाबू कहत है। लिया के, लिया के सारे चल, चल घरे और इन्हन के ए करे नैहरे बोला। ए रे! ऐसे चली जाओ हम नैहरे अपने बिटिया के लिए सोचा। और कौन बिटिया बिना कहाँ बिटिया, बिटिया, बिटिया करे? भाग, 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 तेरी मैया की। रुक।